ई बुझनी जिन बता, बता पैसा का है? हम बताए, हमारे गर्लफ्रेंड के ना भाई बियाह रहा, दे दे। ओ, देखा। मार सारे, मार सारे। आज तो 24 तारीख हुई। अरे मोरी माई। तो आज 24 है, कल 25, परसों 26। बताओ, परसों के हमें गर्लफ्रेंड के भाई बियाह है, 10,000 रुपये दे के, हमारे तो तेने पाऊ का गुस्सा हो जाए हमसे। कहाँ से फोन करता है ये? हाँ, अरे कहा तई तो तोहरे जुगाड़ में जुटा है, तोहन के देबे तू। अब कहाँ से हम कमा थोड़की हो जौन धारे हो गई, केहू से मांगम, बाबू से मांगे, बाबू देते ही नहीं हैं। हाँ, तोहन के जुटा है, आज संझा ले, चाहे कल सुबह 9 बजे तक दे देबे। हाँ, अरे कहा तई तो चुरै लियो। अच्छा नहीं, सॉरी, सॉरी। हाँ, अब्बे जुगाड़ बन गया, जुगाड़ बन गया, अब्बे हम देते हैं, अब्बे। चल ठीक है। हाँ, बाटेन तो धनी काका। चला है नहीं से मिली थे। बहुत गर्मी रे, गर्मी सब बस के नाम नहीं। काका जयराम। जयराम भैया। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। बिना बियाह के तोरे लड़किया होई। नहीं, इतना। गोड़ ओड़ धरत है ना, आम ओम ना देब, चुचकोइया यक्काऊ, समझा का? अरे काका, हम आम ना लेबे, आम तो हमरे मौसी के खूब आई बाटे। अच्छा, तोहरे अम्मी, तोहरे मौसी के जानते हैं, बगीचा खूब बड़ा बड़ा बा ना? हाँ, ठीक। अच्छा काका, बताई ना, हमें बहुत जरूरी काम बाटे, बताओ, नहीं होगा तो ना? कैसन जरूरी काम बा? आमे वाला जरूरत ना होई। हाँ, हाँ, बतावा। बताओ, नहीं होगा ना? अरे राजू, पड़ोसी के लड़किया, कथरू के लड़किया, तोका भी नहीं आउब। काका, इसे जान। तो ही नहीं एक सहारा बच्चा है। रोज दिन बचवा, रोज। सब का नहीं आए दिन। का बा? हमरे बाबू ने बहुत जोर बीमार हैं। का भा रे उनका? काल रतिया में सीरियस होइ गए हैं। सीरियस होइ गए हैं? हाँ। का भा बा? अरे मर जे होइ गए बाटे, डॉक्टर पास एकदम पक गया बा। 50,000 रुपया ऑपरेशन में तो जरूरत बाटे। लेकिन अरे राम रे, कब होई रे? अरे रतिया में बहुत सीरियस भएन, तुरंते हम चार चक्का किहे और ले आए गए बीएचयू में। हाँ। हाँ, डॉक्टर कहन मर्ज पक गए बाटे है और अगर आज रात तक ऑपरेशन न हो जाए, उनका जान बचब मुश्किल बाटे। तो का करी तब? 50,000 रुपये के कहे हैं डॉक्टर, लेके आवे तबे ऑपरेशन होए। हम 40,000 रुपये काका जुटैले हैं। हाँ। बस 10,000 रुपये जरूरत बा। वही बात कहते हम तोहार गोड़ मूड़ कुल धइ लेबै, हमरे बाबू बचाइ ले। तो करे, हम तो ये बगिये रखावत रहे, ये छेड़ियो लखत रहे, हमके बगिये कहले कुछ अमवा तोड़ ले जाता है। अरे काका, आम तोड़त होई, लेकिन तो हम परेशानी में फंसा है। नगद तो ना ले, मोबाइल में बा, कब मोबाइल भेजी ना, चली घरे देई। अरे काका, मोबाइल में अच्छा रहे, यही सब कह के फिर डॉक्टर लगे भेज देबै। अच्छा। हाँ। पक्का बीमार है ना? अरे काका, तोहर विश्वास ना आए बाटे, हम ऐसे फालतू पैसा मांगने हो भाई। भेज देई, भरोसा ना, ऑनलाइन देखी। अपने अम्मी से बात कराऊ, अम्मी तोर हुई ब्याह। अरे काका, अम्मी हुई बाटे, लेकिन बहुत बड़ी डॉक्टरी है ना। हाँ। चाहिए मरीज कौनो दिक्कत, कौनो मतलब कौनो दुखी उखी बात ना हुई ना। हाँ। ये भी दो, मम्मी फरके के ही बाटे, और मम्मी बहुत दुखी बाटे, रोवत वोवत है ना। हाँ। इनके फोन उन बंद करा दे, मैं फोन उन नहीं के बतिया देते हैं। हाँ। हाँ। अच्छा, तो मोबाइल में दे देते हैं यार। हाँ, दे दे मोबाइल में। हाँ, जा क्यूआर दा। और बाबू है, स्कैन कैले। तो तोरे नाम आवत है? हाँ, हमारे उठा सा बाटे ने। हाँ। हाँ, बाबू वाले मोबाइल तो वही बाटे, बंद कर दे रखे है। ला, होई गे। हाँ, एक 10,000। हाँ, आई गे। जा दवाई करा, कौनो दिक्कत है बताया। हाँ, ठीक और काका। जानता है, बिहान आओ देखाई। अरे काका, जानता है, बिहान न, हाँ। अबे आज राती में ऑपरेशन होई, हाँ। एक हफ्ता तक वैसे पड़ा रही, थोड़ा घाव ठिकाए भी दून, जानता है? हाँ। पड़ा रही है, यहाँ ते एक हफ्ता बाद देखे के चाही। एक हफ्ता बाद देखे के मिले? हाँ, ओकर बाद बाहर निकली। कौनो दिक्कत नहीं, कथरू भाई भी तू ने। हम आउब एक हफ्ता बाद आउब देखइ, और जा पहले ऑपरेशन कराओ तब हम देब। ठीक है काका। फिर जरूरत लगे बताया। हाँ, ठीक है। हाँ, जा, जा। हाँ। कथरू भैया, का होइ गया? अब भाई परव लइके रहे, डेयरी दूध लेके जात रहे, एकदम फिट उट रहे, कुछ नहीं दे रहा है। इतना जल्दी उनकर का होइ गया? चला, होइ गया, होई भाई, तो ऐसे बीमारी चली, चटपट होइ जात, तो कम से कम ऑपरेशन में बच जाए। लेकिन ठीक बात है, ठीक है, आ जाइए, देइहैं, कथरू देइहैं। चला देखी हमार गोड़वा छेड़ी का। शाबाश करिए। चलो हाथी। या, ठीक है, काम बन गया है। अब मैं तुरंते बचाई सुग्गू से। हेलो, अरे हाँ करेजा, काम बन गया। हाँ, 10,000 रुपये मिल गया। हमरे पड़ोस में जने हैं धनी काका ना, उन्हीं से मिला है, दइ देहेन। हाँ, अब्बे भेज दही। एकदम ललका वाला लहंगा लेहू और लिपस्टिक एकदम बढ़िया वाली। हाँ, और सैंडल जानत हो एकदम चमचमौआ लेहू, एकदम चमकीला वाला, मस्त लागे जौने, पायल वाला लेहू साथ। हाँ, ठीक है, अब्बे हम भेज दही। हाँ, भेजत है, तब लेहू। हाँ, देखा गा कि नहीं? गा? हाँ, ठीक है, रखत है। हाँ, भैया बतिया। हेलो, हाँ। तोरी छेड़ी न बहुत बेकार छेड़ी है। देखा, इशार खात बाटे। जरा दाना पानी खियाई दे, तब तक हम दतुन पानी कइ लेई, तब लम्बे ले चली चराई, नहीं तो मैं चटका ही लागत घाम। तो मजे का जोर हो, ये बता, 4 बजे के उठा भाई, इतना दिन निकल गया। चली जल्दी धनी राम के पाइप ले ले, भर ले ना भाई, जौन वो धूपो इतना ज्यादा हो, लाइनियो कट जाए, फिर आए तो वह बार दोपहर में लाइन आए। चली पहले ले ले पाइप भर ले। धनी राम भैया, जय राम। जय राम भाई, का हो? और का हाल बा? बढ़िया बा। चल ठीक है। ऐसे नहीं टोवा था भैया, तार एकदम गलत नेचर रहा था का? अरे यार, ऑपरेशन हो गया, देखा था कब आया, जो ना ठीक हो गया, नहीं आए। कब हमें ऑपरेशन हो गया? अरे तो हम तोरे घरे के मनइयन कहत रहन और के, तो आ लड़कियों का है। का रहे तो राती सपना अपना देखे रहा का? सपना ना, ये मोबाइल दिखाई। मोबाइलियम का देखे, मोबाइलियम दिखाई, हम ये राम रहे। कि काव लिखे बा? तोर बेटो ना हुआ है? हाँ। काल हमसे आए सजवा कहीं। हाँ। 10,000 रुपये ले सर। 10,000? हाँ, कहे से हमरे बाबू बीमार है, उनकर 50,000 रुपये लागे, 10,000 कम परत बा, और दे दिया, ऑपरेशन में हो जाए, ना तो मर जो एकदम पाक ही बाटे, डॉक्टर कहे ना कि उ ना मिले, बल्कि हम कहे अपने अम्मी से बतलवाओ, तो कहे कि अम्मी बाटी नहीं, लेकिन डॉक्टर मोबाइल ही बंद करवाए हैं। तो कुल कहे कि जो ना कि बाहर रह के फोन में बतला ना मिले, तो हमके हो सकत भाई केहू के कोनो बीमारी उमारी कुछ बा ना, चाहे जब हो सकत है। तो यही नाते हम कहे यार कथरू भैया हैं, उनका भी देब जरूर, और बड़ा नीक मनई हैं, आगे पाछे देबे करी। यही के नाते हमें कुछ शक रहा, तब हम मोबाइल ही दे है। मोबाइल ही दिया, लेकिन हमें लगा फोनवा तोहे करे चाहत रहा। अरे कहा कि वो भारती है ना, मोबाइल वोबाइल बतला नहीं देते। ओकर शुरुए से जाना था, नहाने के रहा, तबे से ओकर शरारती जाना था ना कुल। लेकिन यार, हमरे लगे कबो स्कैनर पे ना, हमें विश्वास रहा कि ना ते मोबाइल से प्रूफ बाटे। अब ओके के भरे? अब तोहार लड़के ले तू भरा और के भरे? ये हमार तोहार दोस्ती जौन हुए जिंदगी भर के लगा, तू लड़के के चक्कर में खराब होए। तो ये पाइप देता भर ले दोनों खेतवा जुड़निया में, ना भाई घाम बहुत ज्यादा हुए, बहुत दिक्कत होए। अच्छा, पाइप दे दे के तही, लेकिन एक अब चली जाए कौन सी पूछा? चला, चला, उन्हें दोनों पूछी थे। हाँ, रुका, पाइप लेके आवा। हमार नाक कटा देता एकदम। बतावा ले। ले भैया। ले। सुना? ओसे ज्यादा पूछा, ऐसे पैसे ले आई है। और देखा, विश्वास में विश्वासघात करत तोहार लड़के। अब का करे भैया, एमन हमार कौनो गलती बा? गलती तो ना, लेकिन सुधारा है का? और ले जा पाइप भरा, देख लिया, हाँ? चल ठीक बा भैया, लड़के तरफ से माफी मांगत है। हाँ, ठीक, जा, अब लेकिन पैसे की व्यवस्था करा। चलो ठीक। अब जरा पूछो पैसों का के है? पूछो, पूछो भैया। कहाँ से कलजुग लाग लड़के बहुत बदमाशी करते हैं। नहीं, सही बात भैया। हाँ, जा। चल, चल। लेकिन अब भैया दिया दिन जब तक अभी फिर दोबारा कौनो बहाना लगावे, बिना हमसे बात करे दिया मत। ठीक, ठीक। जा, ठीक? जा, जा। पता न कहाँ बा, गोल बा, कुछ दिखाता है न बा ओकरे आँखी से कुछ। हाँ, अकेला। हाँ, वो पाइप पटोता है? हाँ भैया, हम तो भर्ती बाई, हम बेराम है बहुत ज्यादा, हमार तो ऑपरेशन होए वाला बा। का बक्का था सवेरे सवेरे तू? 10,000 रुपया बाकी रहा। अरे का बक्का था, भांग खाया का? हाँ, भांग उंग खाए हैं। के रहे सर? धनी राम काका के यहाँ गए रहे। हाँ, हम धनी राम काका के यहाँ गए रहे। 10,000 रुपया उनके यहाँ से ले रहा है। हाँ? अरे आज थोड़ी रहे, हम कहाँ ले रहे? ना ले रहे? नहीं। चल दिखाई दे, चल। बाबू, मोरा, बाबू, कहाँ ले रहे? अच्छा। वो धनी राम भाई, चला कुछ भाई तो। ठीक है। तो हम लेके अलग है बस। ये कितना हुआ रे? ना हो। पैसवा का भा? ना हो। पैसवा का भा? कौन पैसा? जौन पैसवा इनसे ले गए काका से। गिर गया। कहाँ गिर गया? कैसे गिर गया? मोबाइलो में से। तो मोबाइले से ले रहा है ना? अच्छा, हाँ, हाँ, मोबाइल से ले रहे हैं, हाँ। लेकिन उड़ गया। उड़ गया? उड़ गया, कैसे उड़ गया? ओमे देखान हो कहीं भेजे है तो है ना? का बा, बोल। बोल, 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 बोल। बोल। और पैसा मांगे? बोल। अरे बाप, अरे रुपया तो नहीं। पैसा का हो, बोल। पैसा का हो? हमसे कहा है, उनका नाकवा पाक गया, बस फाट गया, फूट गया, रख गया इसलिए। एने तो डॉक्टर कहेन, ऑपरेशन तुरंत करता है, ये रो टमाटर बा ना, घाम लगे फाट गया है। टमाटर बनाए। का ये अम्मी बतलाए नहीं दे डॉक्टर, फोन बंद करें। और का जानता कहाँ का है? हाँ, ठीक है, चुनी। फोन ना लगे, फोन के था भी ना हो, के था भी ना हो, बात ना हो, बात ना हो, बात ना हो। क्या करूँ, बताओ तो। बता। ऐसे कहाँ के? पैसवा ना, आज 25 है ना? हाँ, 25 है, बताओ, बताओ। अब यहाँ 26 हो जाए। हाँ, तब? बुझनी जिन बता, पता पैसा का है? हम बताए, हमारे गर्लफ्रेंड के ना भाई बियाह रहा, दे दे। ओ, देखा। ये बतावा, लेनी घर के भैया। इनके डंडा ना दे, डंडा ना दे। नहीं, हेरे। 5000 चप्पल आई थी मैं। डंडा है। मार सारे, मार सारे। बतावा ले। कैसे लड़कियां भैया? एक बीमारी उमारी पैसा ना दे ले आए तो। हाँ? तने कहा था भैया विश्वास, यही है विश्वास में घात करत है। बतावा ले। भैया क्यों पैसे से दे ना, दे ना। क्यों हाथों पर तो वो पैसे ना दे।